अच्छा, ई बताओ, हम तैयार होइके कैसन लागित हो? ऊपर से तो सुंदर लगते ही, जैसे पहले दाईं ऊपर से देखे रहन तो मोहि ग रहन। अब अंदरवा से तो जौन हो तौने रहबू। तू तो औरो कबो तो नीक बोल दिया करो, हाँ, नाहीं तो जात है छोड़ के वैसे मोह लागी। अच्छा, ई बताओ कि तू हमें याद करबो कि नाहीं? अब तू जात हो तो हमहू कौनो काम धंधा देखब सत्यार, हमरो टाइम नाहीं कटत, तो कहाँ से तुम्हारा हम होसाबे जब कौनो काम धंधा पकड़ लिया। अच्छा तो सुनो, फोन फान लगावा करे, जानो कि नाहीं? टाइम मिली तो लगाइब, नाहीं टाइम मिली तो कहाँ से लगाइब? अरे, ई काहे पहिन लिही? ठीक है, मत मिल बतुआ, हम जात हई तनी भर चौराहा को। ओ देखो मम्मी, हमार भाई हमें आने आवत है, जात है चौराहा पर। का भाई, चला तोहरे भाई का आरती उतारे? ई कुल लाज शरम का बात हुआ। अब तोहरे भाई आवत है तो मेहरारू पठवे कती लटका रहे, नहीं? जा रे बाबू, जा चौराहा जा। हाँ, चली पठवे कती खड़ा रही। बुढ़िया टुढ़िया आए पर दिलक बतियो नहीं बतुआए पाए उनसे भरी का। का हो, का बुढ़िया टुढ़िया कहे हो, क्या का कहती हो? नहीं मम्मी, बुढ़िया टुढ़िया कहाँ कहना? लागत तो ऐसा है, लाग होई। ऐसन कुछ नहीं कहना मम्मी। हे सुनो, पहिने बड़ा शौक तुम्हारा है कुल, तो ऊपर से पियरका साल ओढ़ लियो, जानियो? उहे मंगाए के ओढ़ाए के तुम्हें तीसरे दिन कथा सुनाए रहन जब यहाँ आए रहो, और उहो ऊपर से ओढ़ के जायो, और घूंघटे में बहरे ठाड़ी होयो। हाँ, शकल देख जुड़ाए जा गाँव मेहरारू। यही नाते अब कि हम तुम्हें केहू देखाए ना है बड़ा बड़ा, क्या क्यों देखाए? अब तनी गोरहराबो ना केहू तो का करी? मम्मी हियाँ तो बाहर में निकलब तो घुघुटवा हम काढ़ी लियब, लेकिन हुआँ जब हम अपने नैहरे पहुँचे लागब तो हुआँ हम घुघुट उघुट ना काढ़ब। अरे दादा, वहाँ नंगे घूमे के तुम्हें कहा था, मने वहाँ हम का करे काढ़े कही, जाए वहाँ उपराए लियो। लाओ बुढ़िया से खुल के कही कि और पैसवा दिया। मम्मी हो, का मम्मी मम्मी करत हो? कही थी कि चारे पाँच साड़ी दिहू है और दो तीन ठौरा सूट, और का बोला जेवरियो गहना ना एको बनवाए दिहू है, रोल्ड गोल्ड के पानी चढ़ावल काने झुमकी दे दिहू है, तो कम से कम कुछ पैसवे दे दियो। हुआँ अपने सखी सहेलर के साथ मार्केट कहियो घूमे टहरे जाब तो आपन खरीद लेबे फिर वहाँ कपड़ा। वह जौन कुल हमार पहले वहिले से रहा, वह कुल हम तीन बाकस लेके जाई था खाली कपड़ा। तीन बक्सा भर के कपड़ा कम है? इतना अगर तुम्हें चिंता हो, टेंशन है होत ना, तो पढ़ियो लिखी ले होती चार अक्षर। पढ़ लिख के तो ना हमरे घरे आयु, तो हमरे लोग का ना इज्जत ग, हुआँ जाके अपन इज्जत बनैबू। इतना कपड़ा कम है, तीन तीन बक्सा भरी ही। अरे तो उ कुल हमरे तो हुआ। अब ननद रानी तू का बोला, तुम मम्मी से मांगी था। का भरे अम्मा, आ बताओ थन का भाई भाई आने कहाँ तक पहुँचे? कवन पता, अभी उ कुल पूछे मिलत है, जोरता कपड़ा डिमांड कर दी और कपड़ा मांगत ही, पाँच ठौरा छह ठौरा साड़ी, तीन ठो सूट अभी मंगाए दिहन है। कहत ही जेवर गहना रोल्ड गोल्ड दे दिए हो, वहाँ हमार नाक कटी। आपन नकिया कटाव के चक्कर में एठू इनके गाँव का भूत प्रेत ऐसे नहीं जाते, एठू लड़का आ रहा, 12,000 रुपया देवाई है और ऊपर से खाए पिए खर्चा अलग कराए रही 4-5 हजार का सामान। इनके झांसा में बिल्कुल ना आए अम्मा, इनके कहे बिकाए ना जाए। तुम्हें तो सोचे के चाहिए, हमरे दू दू बिटिया जवान भई हैं, इनका बियाह गौन करे खाए और तू इतना उड़वावत हो हमार। अरे मम्मी, हम पहली बाजी जाब तो हम सब निहरिया, ओकरे बाद आवे जाए लागे बराबर, तो क्यों ना इतना देखिए सुनिए और ना क्यों कुछ पूछे जाइए। चिरकहवा जाए के हंसे इतना बखाने है, हुआँ वही हिसाब से हम सब वही नजर से देखी। तो क्या बखनवाए रहा, क्या बखनवाए रहा कि तोहरे नैहरे के लड़का जब हियाँ आए रहा, तो आखिर तू ही तो बखनवा करवा वाला करमवा की हो। तब मम्मी वही लागे तुम्हें, आपका कह दिया रहा। हाँ, कहो, कहो, तुम्हें कहो, काहे भुला का आप कह दियो। कबो आप कहे का आदत हो तब ना कहा। पहले तुम्हें, तुम्हें करिए, तब हुसा का आप कहिए। वही लागे मम्मी अगर कहे होती हो कि ना हम ऐसा ना कह पाइबे कि झूठे बड़ाई करवाई, हम जैसे राखब जैसे हयू हमरे तैसे अपन, तो हम वही हिसाब चुपाई मार ले, वही तो तुम तो हमारे साथ दियो बड़ाई करवाओ, तब हमें वहाँ बड़ाइये करे पड़ी। देखत है बिटिया रे, हम बड़ाइया नाते करवाए रहन कि का बोले का जब मने एकरे हिसाबन एकरे नैहरे का लड़का आवत बा, खवाए पियाए दियब लियब, तो जाके वहाँ बखानी, तो वही हिसाब से एकर भाई भाई कबो उतरिहैं तो वही यहाँ डेराइहैं कि बड़ मनई के यहाँ जात है तो लाओ ढंग से उतरी। और दरो दहेज मांगब तो अपन सुतार दीहैं डेरा। पहले से भिखारी दलिद्दर बन जब तो ऐसे देबो करिहैं कुल, बस बड़ मनई जान देबो करता सुतार चीज। ई नाते ही हम बड़ैया करवाए रहन, ये भी कहे रही। अच्छा पूछा इनका भाई का लावत है? का तोहरे भैया लावत आवत हो, जौन आवत हैं? कहाँ पहुँचे ऊँचे? निकर चुका है मम्मी, अब अपने हिसाबन लौता है जौन लावे खाए। काहे मने तोहरे मुँह दहु जमावा है का? तू तो कहत रही जाइत अपने महतारी से पूछब। पूछे हो तो बताओ। पहले कपड़ा मांगी थो का नाई, और साथ ही बात काटत ही। का बरबरात हो? मम्मी, तुहें आपका वहाँ का कुल याद है, और यहाँ का जौन कही थे भुलाए जात हो। कही थे कि हमें दे दो 15-20 हजार रुपया, हम हुआँ कइले मार्केट। अब 15-20 हजार हम ऐसे नाई देवे पइबे, अभी हमारी बहुत खर्चा। पहले जाओ, तब अपन ना होई तो मोबाइल वोबाइल में डरवाए दे। ठीक है। का मना मार के कहा तू ठीक है? अरे खुशी खुशी कहो, नैहरे जात हो खुश ना हो। हाँ, भिनावे से खाए ना ही। अरे तो यहाँ सुख रहा, वहाँ घास काटे के रही। अरे तुहें हम जौन मेर के पठाइत कि चार जने देख के सिहाता है, तरस उपरा त तुहें लेस दीत। लेकिन अब तू बीचे में प्रेग्नेंट होइ गऊ, अब यहाँ जैसे जाए जात हमरे यहाँ वैसे पठाइत है। तब और का, नहीं तो का फलो फ्रूटो बनो बरसा दे, भरे हमरे अम्मा का औकात नहीं है, देती। देखो अभी इनके यहाँ का आवत का नहीं, कुछ मुँह खोल के बताओ तो नहीं। का का आवत हो? छोटकी पतोह है का पिंड छोड़े ही हमारे करेजा नोचत ही सब जनी। आज हमरो सकलिया सूरतिया होत ना, तब इतना नहीं परेशान करती। यही से कहा है कलजुग में सकल सूरत बहुत जरूरत है। का कहू? कलजुग? नाही मम्मी, तोहरे सुने में फर्क होइगा। कही थे कि लावत है घर भरे कपड़ा उपड़ा। बस। नहीं बूढ़ा बुजुर्ग तो सोना गढ़ाए दे कहो घर भरे। का? कान का बहिनी मुन्ना से कह के चुपाई मार लिया करत ही। आ वही कुछ मुनमुनात होई है। तो खाली कपड़ा होए। वो ढंग का ना आई होए। ढंग का पहने हुई है तब तो दी है ढंग का। कपड़ा उपड़ा में कितना पैसा लागत है। खाली कपड़ा होए हो। टराली बैग है, मम्मी तहार है, देवरानी कत्ती है, दोनों ननदी कत्ती है। आऊ है लोकलवा ओकलवा लइया हुई है 1000-1000 रुपया वाला। नहीं मम्मी, 6-6, 7-7 हजार का तहारो देवरानी वाला है। और हई बड़को ननदियो का महंगा है, छोटको ननदियो का ब्लू का डफल बैग कान का बोला, वो 2000 का है। इतना महंगा तो अपने घर में बैग नाहीं है करे। हाँ। और पूछा, और पूछा, और पूछा माँ। और कपड़वा लत्तवा, मने खाली हमरे है? नहीं, आप वाले टराली बैगवा माँ बुढ़ऊ का है। ये दादा, ई बहिनी मने बोले तमीज करे नाहीं है। ससुर जी नाहीं कहती बुढ़ऊ। ऐसे तो जाके वहाँ कहिए, मुँह तुहे मम्मी कहत ही, वहाँ देखो का का कहिए। आ कहबे करिए जो समझ में नहीं करत है। तो ससुर जी कत्ती वह टराली बैग में कपड़ा दी है, कुर्ता पैजामा, और का बोले, देवरानी में देवर जी के कपड़ा। हाँ, ऐसे बोला करो। और दोनों नंदी के समीज सलवार इनके लोग के भी गया। और सबके कपड़ा खूब महंग महंग है। हमें तो लागत है जैसन हियाँ पहिनत नाहीं वैसे नीक आवत है। 26-27 हजार में खाली कपड़वा है सबका। भौजी हमरे बतावत रही। मने तो तू इहे ताना मरबो कि जैसन पहिनत नाहीं तैसन आवत है। हाँ, एनहू नीके बेकार के पहचान होई गए। चिन्हे लागी कपड़ा उपड़ा। काउ नीक है, काउ बेकार है, जाने लागी। अभी जब उतरी नहीं तो एकदम कूक मंडूक रही। अरे तो तोहरे लोग के साथे रहत ही तो जनिहे नहीं, देखत नहीं ही, टुआ टुआ हथवस। अब इतना जान गई कि जौन आवत हो महंग है, ओसे बढ़िया नाई घरे के जनी पहिनत ही। सुनियो, अरे बउरही नाहीं, बड़ी होशियार आही। और गाँव गढ़ी टोला मोहल्ला बांटे कत्ती का आवत है। पान मेर का फल है, पान मेर का, पानो मेरउआ फला और दुई तीन मेर का मिठाई, जैसे लड्डू है, पेड़ा है और छेना है और चिउरा है, भेली है, दुई डेब्बा दही, मिठाइयो निक्का हुआ कुल। और सुनो, अपने महतारी से बताए दिहु है ना कि हर से नाई कुछ रोहत है, मर मिठाई बना बरसार, हैं? कि भुलाए गयो? हुआँ से है हमरे अम्मा, हमहूँ हसमान तो कहती हुआँ से है बहिनी, तोहरे भैया जहाँ से लई जात का लई जात हैं, वहीं से लौटत का फिर खरीद लइहैं। हमरे भैया जब हेरियन से अम्मा लइके जइहैं, तो राही महिया खरीद लिहैं, वह हमरे अम्मा टोला मोहल्ला को बटाए दिहैं, कहिहैं ये टिकुली लाई हैं अपने यहाँ से। हाँ, तो मने का इतना उदास है के बतावत है? सही बात है, जब हमरे नाई रहत है तो भाई हम मजबूर है, नाई तो का हम दईत ना का, इतना नाई दे सकी था, इतना तो देबे करी था, लेकिन जब नाई रहत है तब अब का करी, अपन खरीदे नहीं जाए, बटावे, अपन नाव लूटा। अच्छा तो हम जात तो है मम्मी, लेकिन तो खोज खबर हाल चाल लिया करो। ई नाई कि हियाँ सब है हमें देखे जरत हो तो हुआँ जाए तो हलिया ना पूछो। काहे? और तुही केहू लगे लगाए लियल करबू तो तार बेइज्जती हो जाई का? हमरे लोग फोन करी, तुही लगाए लिया करो। और का? लगाए लियो जका मोहायो, हार से देखब के का मोहा थी। मने तुहार नंबर नाई कहूँ मालूम है, ऐसन कहा थी। लगायो अपन जका मोहायो। अच्छा ठीक है, अब ज्यादा बरपत कही नाई। अब फोन वोन लगाए लो, देखो कहाँ पहुँचे कहाँ नाई। एकदम नचरान है कि नाई नचरान है। तस कही दी छोटको से अपन खाना ना डरिया दे, तहार भाई खाई ली है। और ज्यादा घरी बाहरे खड़ी होए लायक ना है, गाँव के मेहरारू जुट जइहैं। तहाँ कहिहैं पतोहिया देखे ना रहन, तब घूंघट उठा के देखावा परी तुहाँ। और जाए के पियरका ओढ़नी ऊपर से ओढ़ लियो, जौन हमरे घर का शुभ सुभौती माना है, जौन कथवा सुनाए रहन तुहाँ। ठीक है, मम्मी जात है, ओढ़ ली था। चलो रे बिट्टी, ना, चलो, अपन ओढ़ा वहाँ, पता लगावे, देखो कहाँ तक आए इनका भाई, कहाँ तक नहीं। कहाँ कितना दूर है? चला हुई है तो हिसाबे पहुँचे वाला हुई है। हाँ, तो पहुँचे वाला तो होबे कही है। हाँ, तो जाओ झट से ओढ़ लियो। और एक हाथ को घूंघट काढ़ के बाहरे डरियायो। मने वो यही लागे हमरे लोग से काढ़े ही, और तू अम्मा उन्हें घूंघट काढ़े सिखाए डारे थी। मने हाँ, हमरे ही लोग से इतना लजाती, घूंघट नहीं ऊपर आई। सोचत है यहाँ नजर आए जा। चलो रे बिटिया भाई, एक और खा लिया जाए, जब इनका भाई यही है, तो अपन परोस रोती है छोटका उन्हें करती। हाँ, आओ भूखे हमरो लागा। चलो। डाइन असस, एकदम राकस ही राकस, झोली भर रही, नोच डारी हम, करियजा नोच डारी हमार। अब तो दादा कैसे घुसकी हंसे, जवन देव तो नाई देती, जाओ पियरका ओढ़निया ओढ़ लो, पियरका ओढ़निया ओढ़ लो ऊपर से। और यस किया वही मने नात बात आवे वाला है, तो हो देखो जाती पहले मैं अपना खाई लेती। कौनो कदर हमरे नैहरे मनइन के नाई है इनके लोग के नजर में, ई नाई सोचती खवा तब खाई। और एक ठो हम होई, जात के देवर बिना खवाए नाई खाई। और हमार भाई आवत है, नात बात होई के घर में आवत है, वसे पहले जा खाई लेती, कहती आई है, तो छोटको परोस दी है। राकस परिवार। नीक बहन से चली जाए तो पिंड छोड़ा, तब कसरिया डरियाई यहाँ सबका। कहो भैया, काहे सुने के अनुसार बड़ा लेट लगाए दिहो? अरे वो अम्मा जानती हो आप, वह कुल मर मिठाई फल फ्रूट कुल खरीदे लागे, बड़ा टाइम हो गयो, जाम में फंस गए रहन, ऐसा लगन महीना जानते ही हो, राही में डीजे सीजे बाजे लागे से जाम रहा। तो चलो भैया, पानी वानी पियो। नाही, अब रहे दिया, जब बहिन बहरे डरियाई गई, तो अब निकरी। और रही बात, हम पानी वानी नाही पिया बहिन की, हमरे लोग बिटिया के यहाँ कुछ नाही खाए पीते रहे, अब कितना हो तो जानो रिश्ता लाग गया है। अब भैया, तब ऐसे तो नाही ठीक है। अरे कुल ठीक है अम्मा जी, कुल ठीक है, कोनो बात नहीं है। ठीक है भैया, तो जाती बाटी, अपन देखो, ख्याल रखो। अरे आपसे बताइत है, भले हमरे लोग के गरीबी है, कोनो तकलीफ नाही होए देब, खावा पिया तो बिल्कुल नाही, खाए पिए बहुत अच्छा अच्छा हमरे लोग खावा पिया जात है, ऐसन बात नाही है माता जी। थोड़ा भी है सुख सुविधा ना दे पाइबा, एसी वेसी आप यहाँ रहा, कूलर सूलर, लाइट हरदम रहत है, इन्वर्टर है, बिल्कुल हमरे उतना नाही वहाँ है। तो जात ही अब हमरे जेठान, तो फिर अब भेजा जाए बाहर से। अरे हाँ भाई, यहाँ से हर के मनइन के मर्जी जात ही, बाहर से आपकी मर्जी सही है। अरे बहिनी, जैसे हमारी बहिनी है वैसे तू हमार बहिनी है भाई। जब टिकुली कहिए तब पहुँचाए दे। या आप लोग कह सकत हो, काहे नहीं कह सकत हो, तब पठाई दिया। अब अपने आप तो अपन बहिन नाई भेज पाई क्यों। अब यहाँ से फोन फान कइके दिन धई जाई तब पठवा जाई। अब बहिन बिटिया अपने आप से ना आए के फोन कइके कहत कि ले जाओ। ई तहार कहबा गलत है बहिनी कि हर के मर्जी जात ही, हर आपके मर्जी सही है। बहिन बिटिया में अपन नाई मर्जी चलत। हाँ, जब पतुआ है हमारे हुआ थी, तो अपने पतुआ के अपने मर्जी से पठा सकत रहा हम, लेकिन बहिन वहिन नाई। अब जब तक यहाँ से फोन फान कइके दिन नाई भेजे तब तक कैसे पठाई? अरे अच्छा, लई जाओ, अभी तो समय समय का बात है। वह तो अभी तो जात ही। अमवा आइलो भैया, तब अमवा आइलो है, बक्सा उक्सा अमवा आइलो, देखो जगह है गड़िया में। गड़िया कुल खाली कइ देन, गड़िया में हइये का है? अमा काहे ना जाई? यहर से तो कुछ है ना कि और धइ लिया, यह भर है ना तीन ठो बक्सा है। हाँ भैया, लागत है तुहे नाहीं मालूम है, तोहरे अम्मा से बताए रहन भैया, यहर से हमरे कुछ नाहीं रोहात। हाँ, जब तोहरे बहिन के लड़का बच्चा ना रह गए होत, छरकुअर होती वैसे जाती, तब कुल चीज दी, जौन बढ़िया से पठाइत। लेकिन जब पहिल पहिलौठी लड़का आ जात पेटे में, और तब जब जात ही, तो यहर से भैया कुछ नाहीं रोहात। हाँ, हाँ, अरे जानी थे, जानी थे, बस, बस करा जा, इससे आगे ना बोला जा, पता है, पता है, बतावत रही अम्मा, बतावत रही दुल्हनियो हमरे बतावत रही। जैसे हमार कहे के मतलब कि ई टिकुली के सामान हुआ तीनों बक्सवा, तो सोचन कि मने और कुछ भूला भटका तो हो धइली। और तो हमें तो मालूम है, अब्बे हर से जात का हम फल फ्रूट मर मिठाई खरीदब, ओकर कौनो बात नाहीं है। हाँ, तो भैया वो है, अब हमार नात बात तू हम तहार होई, आपस के समझदारी मामला है, का करे कुछ अनभल हुआ, हाँ? ठीक है, ठीक है माता जी, कौनो बात नाहीं है। तो चल बहिनी टिकुली, चल बैठ, है बक्सा उक्सा धइली था, चलो अभी रहियो में लाग जाई 1 घंटा खरीदत कुल। चलो भैया, उठाओ। हाँ, हाँ, चलो तू बैठो, हम धरी था।